मम्मी, लड़किया ठीक लागत ही ना सकल सूरत से? अरे बेटवा, कुल सकलिया सूरतिया लइके थोड़ी ना चले का बाटे। अब इहो पता करे का बा ना कि दान दहेज केतना दीहें, काव नाई दीहें, काव लीहें। ओकरे बाद में जब हमें सटी पटी तब तो आगे बात बढ़ाइब। अरे मम्मी, दान दहेज के कौन बात बाटे? भगवान के दुआ से अपने लोग के सब कुछ भरा परा बाय, तो दान दहेज के जरूरत नाई है। नदीगाड़ू, दान दहेज के जरूरत नाई बाटे, जौन मेर के बतुआथिन, नान भर के रहिन, पालन पोसन, पढ़ायन लिखायन, यह काबिल बनायन। अब शादी बियाह बारी आइ ग, तनी लेवे के बारी आइ ग दान दहेज, तो कहत बाटिन दान दहेज नाई लेवे के बा। ऐसे कैसे नाई लेवे के बा? तो आप सबके कैसन लाग हमार लड़की? देखा जा बहिन जी, लड़की तो हमरे बेटवा के पसंद ही एकदम, लेकिन अगर दान दहेज के बात होइ जात, काव देबू, काव लेबू, काव लेना देना है, उ हिसाब से जब हमरे सबके समझ में आवत तो आगे बात बढ़ावा जात। ए महे, 5 से 10 लाख रुपया कैश लिहे, आ चैन अंगूठी, आ घर के सारा सामान, फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन, कुल चीज अम्मा मांग किहे, कौनो चीज छोड़े ना। हाँ, हाँ, बिटिया, कम से कम 10 लाख से तो कम नाई लेबै। आ चैन, अंगूठी, वॉशिंग मशीन, फ्रिज, कूलर, ई कुल तो देबे करिहैं। आ तोहरे खातिर सोचत है स्कूटियो मांग ली तुम्हें कॉलेज के लिए, अच्छा होइ जाई आवे जाए का। अम्मा, हाँ, स्कूटियो, स्कूटियो मांग ले, स्कूटियो, मजा आई जाई। देखा जा बहिन जी, हमरे सब हई गरीब दुखिया, ज्यादा दान दहेज तो दे नहीं पाइब, बस 50,000 नगद दे देबै, आ लड़का के चैन अंगूठी दे देबै, ये से ज्यादा हम ना दे पाइब। अरे माता जी, दान दहेज हमें कुछ नहीं चाही, बस हमें आपके लड़की चाही। लड़की हमें पसंद ही, दुई जोड़ी कपड़ा में भी विदा कर देबो तबो हमें मंजूर ही, हम खुश हई। अरे मम्मी, पगलाई गहिन का भैया? ई का बोलत बाटिन, दुई जोड़ी कपड़ा में भेज दियो, 10 लाख रुपया और स्कूटिया नहीं लेबे अम्मा? हैं? हम भैया तो हमन के सपनवा पे पानी फेर दिहिन। अरे बिटिया, अब का बताई, मतिया भरम भय बाटे एकर। बेटवा, ई का कहत बाटे, दुई जोड़ी कपड़ा में भेज दियो? दान दहेज के तुहार जरूरत नहीं बाटे? मने इतना अच्छा खासा पढ़े लिखे हो, नौकरी करत बाटे, अब जहाँ रिश्ता और कोनो आई ना, बिन मांगे 10 लाख रुपया मिली कैश, और तू कहत बाटे हमें कुछ नहीं चाही। मम्मी हो, पैसा का का बाय, आज आई बिहान चला जाई, लेकिन लड़की अगर सही से नाहीं मिली तब का होई? तब तो जिंदगी खराब होइ जाई। ई लड़की हमें अच्छी लागत बाटी, पसंद भी ही और स्वभाव के भी हमें बहुत अच्छी लागत ही। देखत ही जब से आई तब से खड़िए बा बेचारी, कुछ बोलते नाहीं ही। दूसर कोनो लड़की होत ना तो पटर पटर बोलत। ई से कहती मम्मी, हमें लड़की बहुत पसंद ही, स्वभाव में बहुत अच्छा लागत बा, हम ही से करब बियाह। दान दहेज के पीछे परेशान ना हो मम्मी, दान दहेज आज ले लेबू, लड़की सही से नाहीं मिली तब का करबू? पैसवा रही का जिंदगी भर? लड़किया लेके जाबू ना, ऊ जिंदगी भर रही, ऊ सही चाही बस। बेटा, हमें लड़की नाहीं पसंद बा, हम नाहीं करब तोहरे से बियाह, हमें सेती में बियाह नाहीं करे के बाटे तोहार। लेकिन मम्मी, हम अगर बियाह करब तो ही लड़की से करब, नाहीं तो हम बियाहवे नाहीं करब। अरे बेटवा, ई कौन जिद हुआ तोहार, हैं? ई कौन जिद हुआ? मने ई दुनिया में खाली बस इहे आखिरी लड़की हुए, तुहे पसंद आइ गे तो यही से करबो? बहुत से लड़की मिली है, लाइन लगाई देब लाइन लड़की का, अपन कइ लिहो बियाह, लेकिन ई लड़की से बियाह नाहीं करे के बाय। पता नहीं का देख लिहो ई लड़की में, जिद आइ गए यही से बियाह करे का सेती में। मम्मी, जौन हम देखत है ना, वो आप देख नाहीं पावत हू। अगर वो देख लेबू ना, तब तुहू कहबू कि हाँ, ये लड़की बहुत अच्छी बाटी, परिवार इतना अच्छा है, लड़की इतनी संस्कारी बाटी, तुहे टाइम से खाना पानी, तोहार सेवा पानी करी, उ कुल जरूरी है कि दान दहेज जरूरी है, बताओ? हे माए, जाए दे, कुछ ना बोल भैया का। भैया यही से कहथिन बियाह करे के, तो कराई दे, कराई दे। एक बार घर में आई जाइए भौजइयो, तो इतना इन्हें परेशान करा जाई, इतना परेशान करा जाई ना कि वही हाथे गोड़े ये भागी जइहें। फिर अब अपने मन के अपने लोग बियाह करावा जाई भैया का, दान दहेज लइके खूब। अबहिन वो जिदियान बाटिन, अपनो जिदियाबू ना तो नाहीं ठीक बाटे। सही कहत है बिटिया, अबहिन ना बेटवा के मन के बियाह कराए दीत है, बाद में ऐसन चना चबुआई, वैसन चाल चलब कि बेटवा खुद अपने भगाई दी अपने मेहरारू का। हाँ, यही नाते कहत है अम्मा कि शांत होइ जाओ, जाए दियो। ए बेटवा, जेमहा तहार खुशी बाटे, वही में हमारा खुशी है। तुहे यही लड़की से शादी करे के है, तो हमें कौनो एतराज नाहीं है, कइ लियो। ई किहो ना मम्मी कौनो बात करे लायक, बहुत अच्छा लाग हमें। समधन जी, लड़की हमें भी और हमरे परिवार के भी पसंद ही। तब बतावा जा कहिया डोली कहाँ लेके आई और पतुआ बनाए के तोहरे बिटिया के हम लेके जाई अपने घरे। अरे समधन जी, अब हम का बताई, जैसन आप लोग के ठीक लागे। ठीक है, तब हमरे सब चलित है, पंडित जी से पतरा उतरा निकलवाई के तब फोन पे बताई दे दिन तारीख। ठीक है, ठीक है। एक महीना बाद। मलकिन, अब आज से हम तहार पति परमेश्वर और तू हमार धर्म पत्नी। कैसन लाग हमार घर वर तुहें? बहुत अच्छा। और हमारी छोटा सा परिवार? परिवार भी बहुत सुंदर है। बहुत खुशनसीब रहन जौन ऐसन सास और नंद पाही, सभे बहुत अच्छा है। मलकिन हो, एक बात और बताई दीत है, हमरे महतारी और बहिन के कभो भी कोनो तकलीफ ना दिहू, उनके खूब सेवा पानी किहू, टाइम टाइम से खाना पानी दिहू और अच्छे से ख्याल रखियो, कभो भी शिकवा शिकायत का मौका ना दिहू। हाँ, कभो भी हमार मम्मी हमसे ई ना कह पावे कि तोहार मलकिन ऐसे करत ही, वैसे करत ही। आप एकदम टेंशन फ्री रहो, हम सबके खूब अच्छे से ख्याल रखब, कोनो शिकवा शिकायत के मौका नाई देबे। जैसे मम्मी कहिए हम वैसे ही रहब। हाँ, इहे हम सुने चाहत रहन तोहरे मुँह से। कभो भी कोनो चीज के शिकायत के मौका ना दिहू हमरे मम्मी के। ठीक है, चलो तब सोए जावा जा, बहुत रात होइ गया है। ठीक है, खाना तो बनाई लिहन। सुबेरे 5 बजे उठेन है, आज हमार पहिला रसोई रहा। हमार मम्मी हमें अच्छा भा रहा कि खाना बढ़िया बढ़िया बनावे के सिखाए दिए रही। आज सिखाए ना होती तो हम कैसे बनौतन? बस खाली खीर रहि गए बाटे, उहो होइ जाए, ओकरे बाद सबके बोलाई दी, सभे खाई लिए। हमरे मम्मी के हाथ में ना जादू है, बहुत बढ़िया खाना बनावत ही और वैसे सेम हमें भी सिखाई दिए ही, बहुत टेस्टी हम भी खाना बनाइत है। अब सब खाई ना तो तारीफ के पुल बांध दिए हमार। ए दुलहिन, बना नाई भइउ का? हाँ सासू अम्मा, खाना तो पूरा होइ गए बाटे, बस खाली खीर बाकी है। बस खीर होइ जा, ओकरे बाद सबके खाना हम परसित है। अरे वाह दुलहिन, लागत है पचलारवे उठी गयू। हाँ सासू अम्मा, 5 बजे उठेन है। अच्छा ई बताओ दुलहिन कि ऐसे हमेशा तू सुबेरे जल्दी उठ के काम बूत कई लेबू कि नहीं नेसर बाटियो, देखावा कुल करत हियो? नाई नाई सासू अम्मा, जैसे अबहिन है ऐसे हमेशा रहब, कौनो बदलाव नाई आई हमरे अंदर। और आप जैसे कहबो हम वैसे रहब, वैसे। अच्छी बात है दुलहिन, तबे ससुरारी में गुजर होई, जब तो अपने मन के रहबू तो नाई गुजर बसर होई। ई अम्मा का होई गा बाटे, पाठ पढ़ावत ही, भुलाई गई का कि ओका नाकी मिसी चना चबुआई के यहाँ से खदियरे खाए। अच्छा तब जाई देखा बेटवा हमार अगर तैयार होई गए हो तो बोलाई ले ओहू के, फिर संघरी परस दियो खाना, सभे खाई लिए। ठीक है सासू अम्मा, हम जाइत है। अरे हे मम्मी हे। का हो बिटिया? हे मम्मी, भुलाई गयू का कि एका यहाँ से खदियरे का बाटे, भैया के दूसर बियाह करे खाए? अरे नाही बिटिया, भुलान नाई है, कुल याद बा हमरे, लेकिन अबहिन कैसे नई नबेली बा ना, तो थोड़ा दिखावा हमहू करे का पड़ी, 2-4 दिन बीते दिया। ज्यादा मम्मी ना मोहाव ना अपने पतोहिया के, समझियो, नहीं तो भगाए नहीं पैबू यहाँ से। खाना बनाए के गई, चलो खाना बिगाड़ दिया जा मम्मी। अरे बिटिया, कहत है रुक जा 2-4 दिन, ओकरे बाद फिर चालू करा जाई आपन ड्रामा। मम्मी हो, कुछ ज्यादा ही मोहात बाटी अपने पतोहिया का, ऐसे अच्छा ना कोनो मौका मिली नाई, अबहिने मिली, काहे ना अपन मौका फायदा उठाई ले, चल के मिलाई दो कुछ, और फिर भैया से बोला जाई कि देखो खाना बनावे के सहूर नाई बा, ढंग नाई बाटे, तो का परिवार संभरी है। हाँ बिटिया, सही कहत बाटू, बिगाड़ दियो खाना, बिगाड़ दियो। हाँ, जानो बेटवा से हम बोली कि खाना नहीं बनावे के ढंग बाटे, तब परिवार कैसे संभरी है, रसोई नहीं संभार पावत ही तो। हाँ मम्मी, तू जा देखो केउ आवे ना भैया, ये हम यार मिलाई दी था फटाक से, जा। ठीक है। पालक पनीर बनाए ही भौजैया, एमहा अब डाल दी था चीनी, अई सब्जी में डाल दी था नून और भर दी था नमक, अई कढ़ी में भर दी था मरचा, अई खीर में डाल दी था नमक। अब देखी था भौजैया कैसे तहार पहिला रसोई अच्छा जात है। चार बात ना भैया से सुनवाएन त हमरो नाम गुठला नहीं है। अहिन तो भौजैया शुरुआत बाटे, आगे आगे देखो का हुआ था तोहरे साथे। अरे मलकिन, खुशबू तो बहुत बढ़िया आवत है खाने का है। अरे भैया, खुशबू जितना बढ़िया आवत बा ना, खा बस सदो मालूम पड़ी कितना बढ़िया बाय। खुशबू तो अइबे करी जी, काहे कि इतना रच के हम बनाए है। हमार मम्मी ई कुल सिखाए रही कि ऐसे ऐसे बिटिया बनायु, तो जैसे हमार मम्मी सिखाए ही ना, वैसे ही बनाए है। ई नाते इतना अच्छा खुशबू आवत है। अब आप लोग जल्दी से खाओ और खाई के बताओ कि कैसन बना है। हाँ हाँ मलकिन, खावा जात है। मम्मी, खाओ, शुरुआत करो। हाँ बेटवा, खाई था, खाओ, तोहरो लोग खाओ। हाँ, थू। थू, थू, थू। अरे मम्मी जी, और आप सब ई काहे खानवा थूक दियो? का भय? अरे मलकिन, ई कुल कैसन खाना बनाए बाटियो? ई कुल सब्जिया में कोनो नून भरा बा, कोनो मरचा भरा बा, और ई पालक पनीर के सब्जी में तो चीनी भरा बा। तोहरे के यहाँ चीनी डाल के बनत है का? चीनी? पालक पनीर के सब्जी में चीनी? नहीं, हम तो नमक डाले रहन और अच्छे से कुल चीज बराबर डाले रहन, ई कैसे होई गए? अच्छा, जब कुल बराबर डाले रह्यू, त का उड़ के चला आया और फिर से दोबारा नोनवा, मरचवा और चीनिया, हैं, सब्जिया में डाली नहीं तो गए कैसे? कहा दुलहिन, ऐसे तहर माई तुहे खाना बनावे के सिखाए हैं? माई के बड़ी दूर का बात बाटे। नून का जगही पे चीनी डाल दिए, चीनी का जगही पे नून डाल दिए, कौनो मरचा भर दिए, कौनो कुछ, कौनो कुछ खाना बनाए हैं। कान खोल के सुन ले दुलहिन, जब तो ऐसन खाना हमरे आगे आए दोबारा, तो उठाए मुंह पे थरिया फेंक देबे, एका समझ लिहू। ऐसे कैसे होई गे? हमें तो कुछ समझ में नहीं आवत है। सासू अम्मा, हम कुल बराबर डाले रहन, पता नहीं कैसे एमा गड़बड़ी होई गए। का भे मलकिन, तहार नींद नाई पूरा भय बाटे का? अरे नाई, ऐसन कौनो बात नाई है, हमार नींद एकदम पूरा भय बा। पता नहीं कैसे का होई गे, कुछ समझ में नाई आवत है। बेटवा, तूसे कहे रहन कि बियाह ना करो, लेकिन पता नहीं का देख के तू लोभाई गए रहो, इनसे बियाह कइ लिहो। बताओ, ये खाना इन्हें बनावे का सहूर नहीं बाटे, रसोई नहीं संभार पइहें, तो परिवार कैसे लेके चलिहें संभार के? हमरा तो अब तो बड़ा टेंशन हुआ था भाई। अरे मम्मी, आज पहिला दिन रहा, गलती होई गई, लेकिन अब आइंदा ऐसन गलती नाई करिहें, अच्छे से खाना पानी बनइहें, टेंशन ना लियो। गलती नाई करिहें, गलती आपन औरत दिखाई दी, गलती नाई करिहें। खाई सभे आपन खाना पानी, हमें खाही के नाई बाटे, हम जाइत है। अरे मम्मी, बहिनिया, आओ। ओहो, रिसियाई गया मम्मी हमार। ही का मलकिन, ही का कइ दिहू तू, हैं? तू अभी रतिया समझाए ना कि मैं मम्मी का खुश रखे रहू, खुश रखे का बजाय तू का आज दुखी कइ दिहू, रिसिवाई दिहू, ई मेर खाना बनाई का। पता नहीं जी कैसे का होई गे, हम तो खूब अच्छे से रच के बनाए रहन कि मम्मी और सब खाई तो खुश होई जाई। पता नहीं कैसे हमार नमक और चीनी कुल एक्स्ट्रा पड़ी गए। ते अपना नाई डालियो तो का हथवा गड़वा होई गए, नोनवा तेलवा मरचवा का चल के आई के सब्जिया में पड़ी गए। जोन मेर के बतुआत बाटियो, दिमाग एकदम से हमार खराब कइ दिहू, यूं उम्मीद तूसे नाई रहा हमें। अतारी हमरे रिसिवाई दिहू। खाओ तो वही पूरा खाना, हमू नहीं खाब, जाई था ऑफिस। ई का होई गे? का सोचे रहन, का होई गे? ई हमरे पहले पहले रसोई के दिने हमसे इतना बड़ी गड़बड़ी कैसे होई गे? कुछ समझ में नहीं आवत है। ले बिटिया ले, समोसा लेके आही, तो दू ठो खाई ले, दू ठो हम खाई ली, पेट भरी जाई। खाना तो नसीब नाई भय, बिगाड़ दिए हो गए रहा। अरे अम्मा, अबहिन दिया काव काव अपने लोग बिगाड़ा जात है, अबहिन तो शुरुआत भय बाय। सही कहत है बिटिया। चली सासू अम्मा से पूछ ली, कुछ खाए तो दूसर कुछ बनाए के दे दी, खाई लिए। भूखे सब बाटे, हमें अच्छा नाई लागत है। लेकिन बिटिया सब्जिया में ते चीनियो डाल दिए रहे, हम तो शॉक होई गएन कि ई देखो एकर लीला, मनई मरचा भर दिया था, नून भर देते, ते चीनी डाल दिए है। अरे, ई कैसन कुल बात करत बाटी, नून चीनी के, ई चीनी डाल दिए है मतलब? अरे अम्मा, हम कहन बिगाड़त है तो अच्छे से बिगाड़ दी, भौजी का अच्छे से डांट पड़े, भैया डांटे, और नमक तेज होइ जात तो कैसो ना कैसो मिलाई के खाई लेतिन, मरचा तेज होइ जात तो कैसो मिलाई के खाई लेतिन, लेकिन अगर सब्जी और दाल में चीनी पड़ जात है तब खवात है, नहीं खवात है ना तो और पारा गरम हुअत है, यही नाते हम डाल दिए रहन। अरे बाप रे बाप, एकरे मतलब ना कि ई ननद रानी सब खाना हमार बिगाड़े रही, लेकिन काहे, काहे ऐसे? मम्मी, अबहिन का ई तो शुरुआत बाटे, इतना परेशान, इतना परेशान इन्हें कइ दिया जाए कि ये दुम दबाई के भागी जइहें, और इतना गिराई दिया जाए नजर से भैया के कि ये भाग जाए छोड़ के, भैया भगाई दिए। फिर अपने भैया के ना दूसर बियाह कोनो करा जाए दान दहेज वाली लड़की से। हाँ, जौन हमें स्कूटी दिया, स्कूटी, और 10 लाख रुपया तू का। हाँ बिटिया, ऐसन खेला खेलब, ऐसन खेला खेला जाई हमहू तुहू मिलके ना। आई अपने पतोहा के ना, अपने बेटवा के नजर से गिराए दियब, गिराए इतना कि बेटवा अपने पसंद के ना वो पछतइहें कि कौन लड़की हम पसंद कइली। अरे हमार महतरिया मना करत रही, मान गए होतन त केतना अच्छा रहत। वो पछताए उनके दिन ना वराई। हाँ। अरे बाप रे बाप, ई तो हमें घर से निकाले वाला प्लान सब जनी करत बाटी। बताओ रे हाल। लेकिन हम अगर इनसे कहब कि इनका माई और बहिन हमरे साथे ऐसे करत बाटी, तो ये विश्वासे न करिहें, कहिहें कि तू झूठ बोलत बाटू। अब हम का करी, बड़े दुविधे में होई गएन। ऐसे एक एक दिन, एक एक दिन हमें फंसइहें और सही ऐसन कोनो दिन ना आई जाए और हमें घर से निकाल दिया भाई। कैसन आई के सोई गई बिना हमसे बोले बतुआने। लगते नाई है कि 2 दिन पहले शादी भय रहा। ऐसे मुंह फुलाए रही है, हमार कैसे बीती, हमार तो मने नाई लागत है। हमरे और इनके में मनमुटाव लाई के सासू अम्मा और ननद रानी के का मिलत बाटे बताओ। हम नाई चाहते कि हमार जिंदगी ऐसे बीते, यही नाते हमें बतावे के पड़ी इनके महतारी और बहिन के सच्चाई। हाँ, हम बताई दी थे न। हे हो, सुनत है हो, हे। सुते दियो, हमें नींद आवत है, सुबेरे उठ के हमें ऑफिस जाए का है। हमें आपसे कुछ बात करे के बाटे, सुन लियो हमार बतिया, हमार बतिया सुन लियो, सुबेरवा जौन खनवा बिगड़ा रहा ना, उ हम अच्छे से ही बनाए रहन। उ आपका बहिन और महतारी बिगाड़ दी है। खाने में नमक तेज कइ दी, मरचा झोंक दी, चीनी डाल दी, ई कुल ओनही सभे की है। हमें ई घर से भगावे के लिए। हम नाई पसंद है तोहरे महतारी और बहिन के। हमें भगाई के फिर तोहर दूसर बियाह करिहे, यही नाते ई कुल करत ही। सुनत हयो, हे? सुनत है, कुल सुनत है हम। आपन गलती तू हमरे महतारी बहिन के ऊपर थोपत बाट्यू, ऐसे चली नाई हमरे घर में। हाँ, चाहे तू रहो या फिर चली जाओ, हमें कौनो फर्क नाई पड़े वाला है, लेकिन हम अपने महतारी और बहिन के खिलाफ एको लफ्ज और नाई सुने चाहित है। बड़ी होशियार हैं, हमरे महतारी और बहिन के ऊपर इल्जाम लगावत ही। ये तो हमरे बाती के विश्वास नाई करत हिन। हम का करी, कैसे इन्हें विश्वास दिलाई कि हम झूठ नाई बोली थे? हे भगवान, हमार रक्षा करो। इनके तो अपने महतारी बहिन के प्यार के पट्टी बांधा बाटे, कुछ नजर नाई आवत है। एक महीना बाद। मम्मी, ई महीने का हमार पेमेंट है, लो पकड़ो। अरे बेटवा, आज पहली तारीख हुआ, हम तो भुलाई गए रहन। ला, ला बेटवा, ला, ला बेटवा, ला। पहली तारीख के तो हम राह देखी थे, का जनी कैसे हम चूकी गए अब की। लियो मम्मी। कितना अच्छा हमार लाल हईन, जैसे पैसा पावतिन पगार आपन लाए के हमरे हाथ में थमाई देथिन। हर महतारी बाप के ऐसे ही औलाद दिए। और तो हम खुश नसीब रहन, जौन ऐसन हमें भगवान बेटवा दिए हईन। अरे मम्मी, हमहू तो बहुत खुश नसीब है, जौन ऐसन महतारी पाए है, इतना ख्याल और इतना ध्यान दियत हिउ। हे मम्मी हे, यही मिसी ना हमें सुबेरे कॉलेज जाए लागब त 5000 दे दियो, हमें बुक उक लिया के बाटे त 5000 के खर्चा है। हाँ मम्मी, बहिनिया के जितना चाही उतना दे दियो, अपन बुक उक खरीद ले, पढ़ाई में कोनो कमी नाई होवे के चाही, जितना खर्चा लागी हम लगाइब ओका, लेकिन पढ़ाइब हम। हाँ बेटवा, जब जब मांगत ही तहार बहिन, हम दी था कापी किताब और फीस स्कूल बराबर भरी था। ठीक है अम्मा, तो सुबेरे हम जब जाए लागब ना, तो हमें दे दिहियो। ठीक है बिटिया, हम दे दिया भाई। अबहिन चला हमरे साथे, कपाट में हम ले जाए का सीज के धई दे, और जब सुबेरे जब जाए लगबू, तो हम तुम्हें मिसी 5000 निकाल के दे दिया। ठीक है मम्मी, पानी पी लियो जी। का पानी पी ली, खाना निकालो, भूख लाग है। ठीक है, आप हाथ गोड़ धोइ लो, हम खाना परस दीत है, फिर खाओ सब है। हाँ, हाँ, ठीक है। दूसरे दिन। चली भागी जल्दी से दादा, ऑफिस के लिए बहुत लेट होइ गए। ए हो, रुको। का बा मलकिन? अरे, ये ऑफिस का बैगवा तो लेके जाओ। लाओ मलकिन, अच्छा भय लाइके दे दी, हम तो जल्दी जल्दी में भुलाए जात रहन। अच्छा तो हम चली थे। हाँ, ठीक है। बाय। बाय बाय, टाटा। अरे मोरे मैया, अरे दादा हो, हम तो लुटि गएन, बर्बाद होइ गएन रे दादा। अरे, ई मम्मी कैसन चिल्लात हिन? का भा मम्मी, काहे इतना चिल्लात हिउ? का भा? का सासू अम्मा, का भा? अरे मोरे मैया रे दादा, आज तक हमरे घर में ऐसन कभो नहीं भय रहा, पहली बार भय है, पहली बार। का भा है मम्मी? चोरी, चोरी भा है बेटवा। आज तक हमरे घर में कभो 1 रुपया यहाँ से वहाँ नाई भा है। ई पहली बार, पहली बार हमरे घर में चोरी भा है बेटवा। काल्हि संझवा का जौन पगरवा लाई के हमरे हथवा में दियो है, लई जाए के अपने कमरा में, अपने कपटवा में धरन है। यह जुनिया बिटियावा कॉलेज जाए लाग है, कहन कि लाओ दई दियो का 5000 निकाल के। खोलन कपाट तो देखत ही वहाँ पैसवे नाई बाटे। हमार तो होस उड़ी गए बेटवा, होस उड़ी गए हमार। अरे मम्मी, ऐसे कैसे पैसवा गायब होई गए? कोनो चोर वोर तो नहीं आया है घर में से? रात ही रात कैसे चोरी होई गए पैसवा? उहे तो बेटवा नहीं समझ में आवत बा कि पैसवा का हाथ गोड़ होई गए, जौन चल के चला गए कहूँ, हैं? कहाँ चला गए पैसवा? कुछ समझ में नहीं आवत बा हमरे। मम्मी, हम तुमसे कहा थई, कहूँ पैसा गए नहीं बाटे, घर ही बा, घर ही में। ई भौजी, भौजी ही लिए हिन पैसा। चुप कर बिटिया, ई का अनाप शनाप बोलत है? भौजी काहे लिए पैसा? ओका जरूरत रही तो मांग के ना ले ली, हैं? ऊ का घर दुआर हुए, अपने घर में चोरी करी का? हाँ बहिनिया, तोका कोनो गलतफहमी भा बा। तोहार भौजाई ऐसे नाई कर सकती, चोरी वोरी नाई कर सकती है। हूँ, महतारी बिटिया के कोनो साजिश तो नाई हुए हमरे प्रति, हैं? पक्का, पक्का पैसा इनके लोग लुकवाहिन और नाम हमरे ऊपर डालथिन। हाय रे बाप रे बाप, अब हम का करी? हाँ बिटिया, ऐसन को ना बोला, तहार भौजाई हुए, तहार भैया सही कहत बाटिन, ई कुल नाई कर सकती तहार भौजाई, चोरी वोरी नाई किए होई। तोहर लोग के विश्वास नाई हुआ था ना, रुको हम इनका पर्स लेके आवत है, लेके आवत है, बउहिम ना पैसा निकरी तो हमरो नाम बदल दिहु। जी, हम कौनो चोरी वोरी नाई किए है, हम पैसा वैसा नाई लिए है, हमें काम लागी तो हम आपसे मांग ना लेब, हम चोरी काहे करबे, हम चोरी नाई किए है। अम्मा भैया, देखो हम पर्स ले आएन, अब खोल के देखो वहाँ पैसा बा कि नाई बा। देखा, देखा, देख लियो भैया, देख लियो, दूर के दोनों गड्डिया कैसन अपने पर्स में लुकवाए ही। देखो ई पर्सवा में से मलकिन, ई कुल का हुआ है? हाँ, ई कुल का करत हो तू? हे हाँ, ई कुल हम नाई, ये आपका मम्मी और आपका बहिन कुल साजिश रचत ही हमरे खिलाफ, हमें भगावे के लिए। ये कुल हम नाई किए ही चोरी वोरी, हम पैसा ऐसा नाई हटायन है। हमरे ऊपर इतना बड़ा कलंक लगावत ही झूठ झूठ कि हम आपके नजर से गिर जाई और आप हमें यहाँ से भगाई दियो। चुप होइ जा, हमार दिमाग मत खराब करो। तुम्हें कितना बार समझाएन, लेकिन तू एक काने सुनत हू, एक काने उड़ाई देत हू। तुसे कहे है ना कि हमरे महतारी बहिन के खिलाफ एको लफ्ज बोलियो ना, तोहरे ऊपर गलती आवत है तो तू हमरे महतारी बहिन के ऊपर थोपत बाटियो। एक महीना होइगा शादी का, गलती पे गलती, गलती पे गलती करत जात हू और महतारी और हमरे बहिन के ऊपर थोप दियत बाटू कि हमार महतारी बहिन करत ही। आज यहाँ तक गिर गई तू, पैसा चोराई लियो, तू इतनी गिरी हुई इंसान है। महतारी हमार हमें मना करत रही कि लड़की से बियाह ना करो। हम तो सोचत रहन कि तू बहुत संस्कारी, बहुत अच्छी है, तू कत्थू लायक नाहीं हो, गुह गोड़न है, गुह गोड़न। तुसे तो हम बियाह कइके पछतात हई। अरे बेटवा, अब पछताने का करबो, हैं? जब तुहें बोलत रहन कि बेटवा ना करो, ना करो, लड़की हमें नाई सही लागत ही, तब पता नहीं का तू देख के मोहाई गए रहो। करब तो यही से करब, अब भोगो, अब भोगो, अब का करबो? गू घोरा रहा मम्मी हमरे दिमागवा में, जौन इन्हें देख के पगलाई गए रहन, बियाह करे के हम परेशान रहन, गू घोरा रहा हमरे। लेकिन बस, अब नाई बर्दाश्त करब। सुनो, अपन बोरिया बिस्तर बांध लियो यहाँ से, ऑफिस से लौटे के बाद ना तुहें ले चली तो तोहरे महतारी बाप के लगे छोड़ी आई थे। तोहार यहाँ गुजर बसर नाई होई, ना हमरे सब कइ पाई तोहार गुजर बसर। ए जी सुनो, हमार विश्वास करो, हम नाई कोनो चोरी वोरी किए, हमार बात मानो। हम नाई किए है चोरी, हमार विश्वास करो, हमार बात मानो, हम नाई चुराए है, हम नाई चुराए है। का भय दुलहिन बहुरिया, का भय? दलिया तहार नाई गला? कहाँ से गली? भदेली में चुरावती हू ना। आजकल दाल भदेली में नहीं, हाँ, कुकर में, कुकर में गलत है। हमरे सब कुकरे में गलायन है तुम्हें सीटी लगाई के, समझियो? आई बड़ी हमरे बेटवा के हमन के खिलाफ भड़कैबू। हमार बेटवा हुए हमार, बेटवा पहिले हमार, बाद में तहार मर्द बना है, त हमरे ऊपर विश्वास करी कि तहरे ऊपर, जौन रोए रोए गिड़गिड़ाए गिड़गिड़ाए कहत रही, हम ना किए, हम ना किए ई चोरी। बड़ी आई, चल के बोरिया बिस्तर बांधा, अब फूटा यहाँ से। ई कैसन मम्मी चिढ़ावत बाटी हमरे मलकिनिया का है? अम्मा, ये फूटा यहाँ से, ओकरे बाद में फिर अपने लोग भैया का बैंड बाजा बारात लइके चला जाई दहेज वाली पतोहिया आने। हाँ, अब की कहूँ करा जाई ना अम्मा, तो भैया के देखावा ही नहीं जाई। हाँ, पहिले अपने लोग पैसा कौड़ी तय तमाम करा जाई, तब देखावा जाई भैया का। और 10 लाख का रुपया से कम ना लिहे अम्मा, और स्कूटिया ना भुलाए हमार। हाँ। हाँ, हाँ बिटिया, अब की तो हम सपना कुल पूरा करबै। सेतिम जौन चली आए रही ना, इन्हें राखब थोड़ी ना। अब ये जाए यहाँ से, ओकरे बाद फिर हम अपने बेटवा के बियाह कराइब। मम्मी कितना पापड़ बेले पड़ा है ना भैया के, इनके खिलाफ भड़कावे के। उस दिन खाना जब बनाई तो खाने में अपने लोग नमक, नून, मिर्चा कुल और चीनी वीनी भर के खराब कर दिहन, तब गिर गई। आज पैसा के चोरी लगाई दिया गए। जानत ही पतोहा, रतिया के हमरे सब गए रहन तोहरे कमरा में, आ तोहरे पर्स में खोल के ले जाए के धई दिए रहन, समझियो, जब सूती रही। हे मम्मी, हाथ जोड़ी थे, हमें जितना सतावे बा सताई लियो, हम बर्दाश्त कर लेबे। हमें एक कोने यहाँ पे पड़ी रहे दिया, अपने बेटवा के समझावा कि हमें ना नैहरे में ले जाए छोड़े, नहीं तो हमार मम्मी ना ऐसन हालत में देखिए तो बिन मारे मर जइहे, वो हार्ट अटैक के मरीज ही। मर जा चाहे उखड़ पड़े तहर माई, हमरे सब का करी, हैं? दान दहेज जब देवे के बारी आए त गरीब बन गई गरीब। त आज हमरे सब काहे सोची उनके बारे में? नहीं सोचब जा। एकरे मतलब हमार मलकिनिया जौन कहत रही, सही कहत रही। ई हमार अम्मा और हमार बहिनिया इतना बड़ा खेल खेली हैं हमरे मलकिन के घर से भगावे के लिए। और हम एक ठो पागल, जौन हमार मलकिन बोलत रहि गई कि ऐसे ऐसे सच्चाई बाटे, और हमरे आँखी पट्टी बान्हा रहा, हमरे कुछ देखाते नाई रहा, हम विश्वास नाई किहन। लेकिन अब नाई, अब बहुत होई गए। वाह बहिनिया वाह, वाह महतरिया, का खेला खेले हो तोहरे दोनों जने हमरे मेहरारू के घर से निकाले के लिए। अरे भैया, बेटवा, तू तो चला गए रहो ऑफिस, फिर कैसन? ऑफिस चला गए रहन, लेकिन मोबाइलिया भुलाए गए रहन। भगवान ही मोबाइलिया छोड़वाए दिए रहन तोहरे लोग का सच्चाई सामने लावे के लिए। हम आए रहन वह मोबाइलिया आने, फिर हम सुन लिहन तोहरे सबके हम सारा सच्चाई। हे जी, हाथ जोड़ी थे, हाथ जोड़ी थे, हमें हमरे नैहरे ना छोड़ो, ना हमार अम्मा मर जाई। हमार अम्मा हार्ट अटैक के मरीज ही, हमें ऐसे ले जाबो, छोड़ के आइबो तो मर जाई हमार अम्मा। मलकिन, तुहें कहूँ नाई जाए जरूरत बाटे, तू कहूँ नाई जाबू। सारा सच्चाई हम कुल जान चुका है, के गलत बा, के सही बाटे। तुहें सफाई देवे का जरूरत नाई बाटे, तू टेंशन ना लियाओ। जा मम्मी, तुसे ई उम्मीद नाई रहा कि तू इतना खेला खेलबू, हैं? इतना तू गिर जाबू कि अपने बसा बसावा परिवार के तू बिखार देबू, हैं? ई उम्मीद नाई रहा। दहेज के चक्कर में महतारी तू एक लड़की और एक अपने बेटवा का जिंदगी खराब करत हू, जिंदगी। मम्मी, आज तू साबित कर दिहू कि तुहें परिवार नाई, तुहें पैसा मायने बाटे, पैसा। तू दहेज नाई पायू तो इतना बड़ा खेला खेलती हू, हैं? तू हमरे मेहरारू के हमरे नजर से गिरावत हू कि हम भगाई दी घर से। और उहे होत रहा, उ तो भगवान का लाख लाख शुक्र बा कि हम मोबाइल आने आइ गए, न तोहार सच्चाई हम सामने आइ गए और सुन लिहन कुल। हमार मेहरारू बोलते रहि गए कि ऐसे ऐसे बात बाटे, लेकिन हम विश्वास नाई करत रहन कि हमार महतारी बहिन ऐसे नाई कह सकती। मम्मी हो, तुहें हमार मलकिन नाई पसंद ही ना शुरुए से, तो हम लेके चला जाइत है बहुत दूर, ना हमार मलकिन तोहरे नजर के सामने रही और ना तुहें कोनो दिक्कत होई। अरे नाई हमार लाल, हमार पुतवा, हमरा एक्के औलाद ह, तू छोड़ के चला जाबो तो हम कैसे रहबे? हमन के छोड़ के जाए के बात ना करो। का एक्के पुतवा बा हमार लाल हो? लाल के खुशी केम्हा बा, केम्हा नाई बा, उ नाई सोचत बाटू। तुहें दान दहेज वाली पतोह चाही। अरे मम्मी, तुहें हम काव कमी रखे है, हैं? काव कमी रखे है जौन तुहार नाई पूरा होत बाटे? दान दहेज लेबू तब्बे पूरा होई, हैं? मम्मी हो, दान दहेज जिंदगी भर कामे नाई आई। परिवार अगर अच्छा मिल जाई ना, तो उ जिंदगी भर रही, जिंदगी भर। तुहें हम बोलत चली आन, लेकिन तोहरे समझ में नाई आवत बा ना मम्मी। आई गे बेटवा, समझ में आई गे। अब जहाँ तहार खुशी बाटे ना, वही हमहू खुश रहबे। हमें माफ कइ दियो, माफ कइ दे बेटवा, लेकिन हमन के छोड़ के जाए के बात ना करो। ते छटंकी, अबहीं तनी भर बड़ी का भइउ, तू षड्यंत्र रचत बाटियो, हैं? षड्यंत्र रचती हो, इतना बड़ा खेला खेलती हो अपने भौजाई के साथे। बल्कि तू जाओ ससुरारी में, तोरे साथे तोहार सास ननद ऐसे करे, तो का बीती तोहरे ऊपर? बोला। बताओ मम्मी, एक बिटिया तोहरो ही, तोहरे बिटिया के साथे ऐसे ओकरे ससुरारी में होई, तब बताओ तोहरे ऊपर का बीती, हैं? हमें अपने गलती का बहुत एहसास होई गे बाटे बेटवा, हम बहुत बड़ा गलती करत रहन, हमें माफ कइ दियो। अपने बेटवा का बसा बसाया घर उजाड़त रहन, हम बहुत बड़ा पाप करे जात रहन बेटवा, हमें माफ कइ दियो। भैया, हमहू के माफ कइ दियो, बहुत बड़ा गलती होई गे हमसे। दान दहेज के चक्कर में हमरे सब पगलाई गए रहन, पगलाए, लेकिन समझ में आई गए, सबसे बड़ा दान दहेज आपन परिवार हुअत है, परिवार से बढ़ के कुछ भी नहीं हुअत है। भाभी, हमें माफ कइ दियो, माफ कइ दियो भाभी। हाँ पतोहिया, माफ कइ दे, आइंदा ऐसन गलती कभो नहीं करबे। तोहरे जैसे सास नंद हर घर में रहे ना, तो सबके बिटिया बहिन ना तकलीफ में ही रहिहैं, तकलीफ में। भगवान ऐसन सास पतोह केहू क ना दिए। हो कोनो चीज का हम कमी रखेन मम्मी? हाँ, हमेशा हम भरे सरे रहत रहन, हर कमाई का हर महीना हम लाई के तोहरे हाथ में थमावत रहन, कबो कोनो चीज का कमी रखत रहन? नाही बेटवा, कौनो कमी नहीं रखत रहो, कुल चीज हमन के पुरियावत रहो। हमरे सबके गलती बाटे, मानित है, हम बहुत बड़ा गलती करे ही, माफ कइ दिया। बेटवा, हम अब से तुम्हें विश्वास दिलाइत है, तहार कसम खाइत है, आइंदा ऐसन कभो भी कौनो गलती नहीं करबे। हम ऐसे हमारी बिटिया, वैसे हमार पतोहियो बिटिया रही, ओका बिटिया बनाई के रखब, बिटिया कौनो तकलीफ नहीं दियबे, अच्छे से रहब हमरे सब है। मम्मी हो, लेकिन अब बहुत देर होइ चुका बा, हम जाइत अपने मलकिन के लेके दूर। ए जी, कहूँ छोड़ के जाए आए के बात मत करो। कितना होए तो तहार महतारी बहिन होए, एक्के औलाद है, उनके दू चार ठो नहीं हिन, जौन छोड़ के चला जाबो, वो रह जइहैं। अरे, गलती किए हिन तो माफी मांगत हिन, बोलत हिन ना कि हम नाई कभो ऐसन गलती करबे, तहार कसम खात हिन ना, तो छोड़ के ना जाओ। अपना गलती करते तो का ऐसे मम्मी छोड़ के चली जाती तुम्हें? नाई जाती तो अपनो ना जाओ, छोड़ के ना जाओ उन्हें। हमें अपने सास और नंद के साथ में रहे के है। सुने मम्मी, सुने, तोर पतोहिया तोरे बारे में कितना अच्छा सोचत थी, एक ठो तू रहू, ओकरे खिलाफ खेला खेलत रहू। हाँ भैया, हाँ, सुनेन, कितनी अच्छी हमार पतुआ, कितनी लायकदार, हम ओका खो दियत रहन, खोए। हमें माफ कइ दे दुल्हनिया, बेटउआ हमार, हमें माफ कइ दे। कहत ही ना, विश्वास दिलावत है, ऐसन गलती कभो नहीं करबे, आ खूब अच्छे से रहबे। अरे हमार पतोहिया, कितनी अच्छी है थे, हमें माफ कइ दे। माफ किहन सासू अम्मा, माफ किहन। अब अपने लोग ना खूब अच्छे से रहा जाई। हाँ भौजी, अब हम कभो भी तुम्हें अपन छोट बहिन के याद ना आवे दियबे। छोट बहिन बन के रहबे, खूब अच्छे से रहबे। अब तो ननद रानी तुम्हें हमें बड़की दीदी कहे के पड़ी, अपने भैया के जीजा। अरे नहीं भाभी, आपके भाभी और भैया के भैया ही कहबे। तब ठीक है।